हमरे कराह चढ़वा दे, तोका पति जगह भेजवा दे। हाँ, जा, फिर ना मत दे भाई। भैया, बताओ ना बाबू, अब तो ई तो जैसे काली माई है। काली माई ना, दुर्गा माई है, ये का यहाँ से? अरे राम। अबे नसिया दबी, आपके घरवा दबा दे, तुम्हारी ही जाबो। चढ़ा लाद दे, देखते भाई ना। अरे क्या भाई, क्या और ये तू मार जाऊंगा, समझो? आदमी कहाँ गएन अबे, अउबे न भएन ओए। बाबू? कसो तैयार तू तो एकदम। ले, हम तो सोची तैयार होत हा, बैठा हा बे, लेट काहे करता हा? अरे तो अगुआ अइहें तब चलब यार, कि हमहिन तुहिन चल के का करब हुआँ? अरे अगुआ अइहें तैयार होके लखबे, तैयार हो रहा, आई अइहें तुरंत चला कि हुआँ अब अइहें बैठ तैयार होबे। हम मनोज का करता हाँ? गएन तो वही घर में, हम ना जानी तो। पता नहीं का तैयार भा होइहें उनहु, वो तो घरन से अपने ना डेरात डेरात जात हैं उनही डर के मारा। अरे अब उ सब उनके समझ में आ जाए, घबराए जिन, लियाए के तो आई वो का? हाँ। हैं? फोनवो ना करे ना अगुआ। हैं? करी का? कई ले देखा, का कहत हाँ ओए? कहत रहेन हम आ जा बिना बताएन। रहा दी फिर। अरे नहीं, कई ले यार। हाँ, जो ही हिसाब से नहीं उतार दी, हम बिल्कुल। सब पीट ली जब तक। नहीं, नहीं। हाँ, भाई, अब भाई ना पीट। अब भाई कुछ ना, उ सब जौन होए, संझा के होए, पहले उनसे बात करा। लेकिन अब इनके जोड़े के जान ले मिली है। अरे, मुँहनस कहत यहाँ, लेकिन कह दें तो जाना। हाँ, इहो सही कहत हा, सही है कि ना? बिना अपने आँखी से देखे। जौन हिसाब से बतलान यहाँ अगर आ जाए ना, तो मजा आ जाए। वह कहत है, बहुत हवा बहुत चलती है यार। का भा उठावत नान का? कतौ धरे होइहें, उनहु यहाँ भैया रास्ता में हो, बाइक वाइक। हाँ, हो सकत है। हेलो। हेलो। हाँ भैया। का सो, कहाँ रह गया यार? अरे आवत ही, आवत ही, साइकिल से आवत ही, असल बात गाड़िया ना रही ना। आवा फिर, जल्दी आवा। एकदम रेडी रह जा। कपड़ा उपड़ा पहन ली फिर? हाँ, पहन ले, हम पहुँचे वाला है। हाँ, ठीक है, ठीक, रखा। चली, कपड़ा पहन ली, जाए जल्दी। भौजी। कौन आ रे? का बाटे? कपड़ा पहन के भौजी घर में जाते। वहीं रहा, दूरी रहा पहले। काहे का? ये घर में नाही लेके है। अरे काहे नाही लेके है भाई? तो का करे जाता है घर में? अरे हम जाते ही मेहरारू लावे, कपड़ा पहने के है हमका नया नया। मेहरारू आने जाता है? हाँ, हाँ, लावे जाते ही दूसर। कौन मेहरारू आए, अपने महतारी के दूध पिए है। ये घर में लात धइले बिना हमरे अडर का। काहे? जैसे तू रहत गया वैसे उहो रहे। जा। हैं? कपड़ा न मिले, जा, जा, भागा यहाँ से, तुरंत निकला, जा। अरे हम अपने कमरा में जाता ही भाई। कौनो कमरा में नहीं ले पड़े। काहे का? एक महीना जहाँ गंधात है ना, जाओ नहीं खिया, हियाँ तो आज जरूरत नहीं है अब। यार, बड़ी मुसीबत ये है। चलते ही चाचा कह दे हम जाबे नहीं करब, अब जाए। यहाँ आवत तो वहाँ। का सो अबे तू तैयार ना भया? एक काम करा चाचा, का दी शादी उदी कैंसिल कर, शादी उदी नहीं करबे। ए हो। का हो? मुँहवा का बा, बेइज्जती करबउबे का अब? पहिले बता दे होता, नहाए धोए, सेंट उंट खरीद के लाए, मारे यार, फालतू आदमी यहाँ का तू। हाँ, फालतू आदमी है। इनके बतिया का भाई? जब ई बतावा, हाँ। हमका जब घरे में घुसई न दइहें, ताला बंद कर लेती हैं, कपड़ा सपड़ा पहने ही न दइहें, तो का करी, तू ही बतावा। ऐसी बढ़िया हम सदिये न करब, ज्यादा ठीक है। का मतलब है? अब पता लाग, लइके आई और ताला मार ले, हिले ही न दे, ओका तो का करबे? केहू के बहिन बिटिया लावे, पहिले जुगाड़ कइले रहे के। ओए। हाँ। बचावा, अरे यार। हाँ, नाक बचावा बस बहुत। अब हम उनका कौन जवाब देबे? उनका कह द्या कि केहू कतो अंते देख ले, का बताइए। जिंदगी में लिखे नहीं सुख, सुख कहाँ से मिले मेवा। तू यार, हम कहत ही अपने से एकदम परेशान होइ जात है। हम कहत ही हम ही ना सब कुछ, इतना तोहरे बिना हम इतना कुछ करे के बरे तैयार होइ गए, हैं? ओसी हमका दुश्मनी ले का मतलब रहा कहो? तोहार मैटर रहा, तू अपन झेलत्या, लेकिन बाबू, अम्मा सही कहत रही, फालतू इनके चक्कर में पड़ा। अब हम घरे से बोला जाता ही यार, हुआँ हम बात कर ली, हमका बतकटई नानी किया है का बता देता है। अब जौन हम हार परा ही, अब ओका लिया आओ तो लिया आओ, हमका चाहे खून कत्ल करे के पड़ जाए, हमका मंजूर है। तू तैयार हो तो बताइए, अगर ओकर खोए ना है, बदला ना करा, ठीक? चला, अरे कपड़वा ना, तो हम बता दी, यह घर में कपड़वा साफ है यार, ठीक है, का करे क्या है? अगर चलत हुआ तो ऐसे चलत कि आप घरे में ना जा, पहले बता देते हैं हम। और ना तो भाई मार मूर देबे। यहाँ बाबू, सही है। हम बता देबे, मार मूर देबे, भाई आए पुलिस, कि तो थाने में चला जाए, बंद होइ जाए, कि तो ये सब होए, हम जानते ही। का ज्यादा बताई? ज्यादा दिमाग न करो तो सोचती नहीं यहाँ झगड़ा झंझट कैला न लाए पावा, सही है कि ना? यही सब चक्कर में तू ढील जिन परा, एका बताए देत ही, कदम पीछे खींचा नहीं, तू गया पीछे 100 पुरसा के, एका बताए देत ही। और हमका तो लागत है जौन देखे हैं उहे सुधारे, तो और एक चीज तो लाग हमका। का और बताए देता है? भाईकरा अपने बुला ली, का कहता तू? का करबे जब हम भाईकरा, भाई सुन ल्या। हाँ। ओनहू ओनही केस बोलिहैं, तोका बताए देत ही। ओ खुदे डरात हन, तबे हियाँ ना आए पाउत। कहाँ आवत हाँ? ओकरे मारे आवे पावत हन। यार, हाँ, चूतिया का एकदम। भाईकरा के बोला का चाहत है, जौन बनत बिगड़त है, उ नाश कर दे। अब लाई ल्या, जब खेला होए, भाईकरा भौजाई अइहें तो है। का हो? हाँ, अबे तक कत अरे, नहीं। कल की है होए। हाँ। लाई ली। हाँ। मान ला झगड़ा लड़ाई के इनका मार मूर दें, तो हमरे ऊपर वो खिलाफ ये कहो, कार्रवाई होता, लेकिन भाई उनका ना दिखाता है। बहुत यार, तू उल्टा ए यार, सोचत है यार। हम कहत ही, इतना बतिया चितिया भय है, हाँ? तब कहाँ रहेन है? तब वो कहाँ रहेन है? जब तू फोनवा कई कौन सी, जब तोसी पूछत कहा भाईकरा के लगे फोन करे, तो भाईकरा कहन, "भैया हम हुआँ ना, तू ओका देखा।" ये कहन ना तोसी? कहन तो यह, लेकिन मुकर नहीं जाए, हम डराते हम कुछ ना जानी, सीधी सी बात यह है, कहो। खुदा कहिए भले करा, वो भी आ यहाँ जानते वो भी आ ना। चल जाए दे, इहे कपड़ा पहले रहे, कौनो दिक्कत ना है ना। कै बजे तक का चल गए का बताओ? अरे अगुआ आ जा, फोन कह रहे भाई, बात भाई, अब भाई आवत हाँ। साइकिल तो आवाज निकल, चल, चला फिर, कौनो दिक्कत ना है। यही तरह हम चलबा जैसे ही भाई, अगर पसंद हो तो करन, है जी करन हो। हम उबिया गया है चाचा का जान ला, आज मजे मजे तोरे खिया खात हमका हो गया। 12.75 महीना हो गया। महीना तहा तू ये एक दिन अरे यार, तू एकदम से बेवकूफ है, तू शांत रहा। अच्छा, हम चलते हैं कपड़ा पहने, समझा? अरे भाई। का? अरे तोहरे खिया खात ही पता लगा कि जब तक बैठत गया है माँ तो है, तब तक कुछ ना कहता है। और तनिको मुँह तोड़ी, तनिको भा मन मुटाव भा, बाबू, तो कह देबे। पागल है, इनके बात पर ना आवा। तू यार का जनी केतना सोचत है, डेराबो करब्या, सोचबो करब्या, जीवन बीते न तो है, एक बता देता है, हमरे हिसाब से चला, राजा के न्याय जोन ऐश करब्या। उहे सही कह पाए, जानते कि ना तोहरे तू शांति रहा, हमका पहले लिया आवे दे ओका, तो हम ओकर रंग रूप देख ली ना कि हाँ, उहे जोन कुछ कमाल कह पाए तो कह पाए। शांति रहा तू बस। जा बाबू, तू। अरे यार। वाह, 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 देखा, वाह, झांकत नहीं, देखा। झांके दे इनका, झांके से का होत है? मारा एक अद्धा सही। समझा? झांके खूब, झांके दे इनका। हाँ, हाँ। खुल्लम खुल्ला है, कौनो ना ना। जानता है? अब हमरो डर लागत है, आज जब घरे में गए तो ऐसा तोहरे कब ना लाग डर, डरे निकल गए होत ना, तो उहे मेहररुआ रह गए होत तोहरे। जहाँ डराए के रहा, हुआँ तो ना डरा पाया, तब तो साड़ी और साया धोवत हा। अब आज आया है हिम्मत दिखावे, तो आजो डरात हा। अरे इस तरह का दिन चले। क्या बताई, कुछ भुला गया तू कि मनसेधू है, सही चीज है। जानता है। कै बजे तक आई है यार अगुआ? बाहर ना तो गए, वहाँ आई गए। जय राम। जय राम, जय राम। बहुत लेट कर दे हा यार। लेट का कह दे, जय राम। गाड़ी ना रहा ना। हाँ। साइकिल से आवे के पड़ा। कहाँ गए तो बाबू? कपड़ा पहन। पहने कहाँ कपड़ा? अबे यार, कब्बे फोन करे रहे नहीं, अबे कपड़े पहने कहाँ? अरे, हियाँ आए नहीं जाए, जौन करें। पहन लिया तू सब कपड़ा उपड़ा? हाँ। चला फिर जल्दी करा। कल से हमको एक जगह और जाए का है। कहाँ हो? अरे, एक जगह और दिखावे का एक लड़की। बहुत बियाह, कै ठी करावत है सीजन भरे। सीजन सब होत है, जेकर जहाँ लही जाए। कहो, कपड़ा उपड़ा पहने के ना यार, पहले ही बतावा, पहन ले। अरे यार, का नंगा है यहाँ, पहने तो का काम है, बियाह होई का? ऐसे चल रहा? तो उतार दें? अरे नाही, हम सोचे कि नवा ववा पहन लेबे। नवा का, रोज हम चार ठी कपड़े बदलत रही। रोज बियाह के ठेका ले यहाँ लोग। का सो, का करे लागे है यार? का करे लागे? साइकिल आज मिल गए, बाबू लेके गाड़ी चला गा हाँ। अरे हम यार। आवइयो ना रहे आज। हम कहे फोन करके बता दी। आज तो कैसे होत हुआ? अरे फिर हम कहे भैया हुआ जैसे चला जाते। चला, लेट न करावा, निकाला। कहा बा? किधर चलबे? कहाँ गई तोहरे अम्मा? पता ना, हम तो यहीं बैठा ही तब से ही, हुई है अंदरवा, अंदरवा देख लो। अरे। ओ, हुआ ना कहूँ, एक कमरा कहाँ गऊ? नहु पता ना जाए क्या है, अब जा गाड़ी लेके आओ। कुछ बनवाया है ना, गहना होना एक आध ठी? हैं? 1 किलो लोहे को। जो भैया, भैया। कहाँ चली जात हूँ? कहाँ चली? चली जाई, कहाँ दुनिया भर काम आ, तोहका का करे के है? लेत आवा उ कपड़वा उपड़वा जौन बा। ले जाओ तो। लेत आवा झोरा में सब। लेहे चली भाई, कम से कम। हुआँ का छूछे चले वैसे? उहे चीज ना। कुछ तो चाहबे करी। तब का? बहुत गर्मी पड़ती है यार, अब गर्मी है, देखा था, गेहूं के 4 दिन में होइया तो है काटेला। चल, देख ली, हम लेत आई। हाँ, लेके आवा जल्दी। कसो? हाँ। आवत जाबे यार। एक गाड़ी चार जने कैसे चल? चार जने न चलब, हम एक गाड़ी मांगे यही पहले से है ना, ये में कपड़ा है, गहना है। ना ले रहा, हम ना लेबे इन्हन सब। अरे यार, ओका तू ले अगुआ का। इन्हन सब हम ना लेबे। कुछ ना। आपन सामान चला जा, फिर लिया के उनका आवा, हम दुई जने चलत ही। तू दुई जने चला, आवा हो, हम तू आगे चली। आवा, निकल चला जल्दी। चली बाबू से फोन करके बता दी, अब हमार दिमाग काम नाहीं करता है, का करी का न करी, हमरे नहीं समझ में आवता है। हेलो। हेलो। हाँ। बाबू भले अहा? हाँ बेटी, बढ़िया है। बाबू, हमार दिमाग खराब होइ गया है। ओ सबे कतौ ना लिया आवे गा हाँ, दुलहिन उलहिन देखे यहाँ कतौ। अब आवा, हमार दिमाग ना काम करता है, बता देत ही, जैसे जैसे करे वैसे वैसे करे लागत है। अब का हम बताई? जानती है बिट्टी, अब ये सब ऐसे न मानिए, इनके लिए जान ले हम राज, इनका सबका, उनहु सबका, जे सतवान के गा, उनहु सबका अब न छोड़ब, सबका नाच नचा देब अब। आवा बाबू, मुला हम जान ले अकेले घरे ही। अब सीधी उंगली से घी न निकरे बिटिया, अब टेढ़ी उंगली हमका करे के पड़े। अब रोकू जी बिट्टी। नाही, अब किथा बरे रोकब, अब बहुत होइ गया, इतना दिन हम बहुत सहे बहे, अब हमहू सहब बहब ना। हाँ, अबे पहचान दिखावा आपन, अब हम दिखा देत ही। ठीक है बाबू, आवा मुला जल्दी। हाँ, आवत है। उनके सब तुरंत आवत है। हाँ, ठीक है, चली कुछ कइ ली। मजे दूरो है यार। अरे यार, बिना अगुए के बारात नीक ना लागत, समझ गया कि ना बात करता है। ये कहा था हमका, वहीं के ना रहा। के? ये रही, का है का? कहा था। पटरी में पैरा बिछावे के रहन, जान ला बहुत हाथ। हाँ। अरे पटार, पटार। परवर, परवर कहा? अरे यार, बिना अगुए के कौन बारात? बिना तोरे कुछ ये है सब ना नीक चला, लागत। चला यार, बहुत। गजब चालाकी खेलत हैं यार। अरे यार, अब गाँव जौन आ गए का? हाँ। खटिया उटिया बिछाए हैं यार। जय राम, जय राम भैया। बैठे। बैठे, बैठे। जय राम। अरे दे, बैठते नहीं का? बैठे का दिक्कत है? टाइम वाइम का बताई अब हम, असल में या नहु तैयार हम बेर होला, फिर हूँ घरो कुछ झंझट होला है। तैयार होई के अब या ये ना आवे। या ये जो उनटे बेर का है। साइकिल से आ जावे पड़ा हमका ना। गाड़ी से आया है, कहाँ से? ना है इनके। घरा से। अरे इनके गड़िए का, हाँ, हाँ, वहीं बगलिए, लेकिन अब का करबे? ए भाई, है ना, इहिम बा सब। गहना उहना सब ठीक बा। सब हिम गहना उहना बा। ठीक है? ठीक है, दे दे। आ तैयार करावा, बहुत देर जिन करा। ठीक है, ठीक है। हाँ। सब तो ठीक है, तैयारी पहले से कहे रहे। हाँ, नहुक लाग गया, कितना जल्दी जाए ही से। अब पता नहीं, अब देखा जैसे के जैसे जानता है। बतावत है, तो भगाए दे। भाई, उनके बतावा के हिसाब से तैसे। चुप रहा, बता। चुप रहा यार। चला गए देखा। अरे, घर में कहाँ कुछ साड़ी ओड़ी पहनावे लाग हुई है। ए भैया, स्टूल के बैठे। अरे यार, पानी पी, तू पानी ला दे, एकदम बेवकूफ है। पानी पीबे? नहीं, नहीं। अच्छा। ले, पानी पियत जाता ना। अरे, तो कहाँ? धक। आओ धक, आओ धक। कहीं, कहीं ऐसे चुटकी, चुटकी उठा। चिमटी को करे। ले, चबा, चबा। बात करता है। हम खाए। हाँ, खा, तनी, तनी। हाँ। भाई, भाई, ये परेशान ना हुआ, सब खा पी, परेशान का? खा पी चला, हाँ। हाँ। बस तैयार हो गया। जौन और कुछ ले आवा, बाकी जल्दी। कुछ ना हो, सहूर और सिखाए जाना, ऐसे बियाह में जइहे हूँ, ऐसे। भैया। तैयार हो दी। अच्छा, अच्छा। अरे, तो आधा बजे तक पहले तैयार रही, बस ये सामान रखत रही। अच्छा, हाँ। तैयारी मतलब रही सब। अरे, जब जाइन का है, खुदे बिट्टी कहत रही, हाँ। जाइन का तैयार रही। अच्छा। और सबकी तरह नहीं ना। हाँ। आए के बाद मतलब थोड़ा चीटिंग में करे कि हम तैयार ना हो गए, ई बा। पता है, अच्छा, तो जाके ये है। का भैया? हाँ। कौने मंदिर में चला जाए, चंदिकन की बेल्हा देवी? अच्छा, अच्छा, हम तो कहत ही मंदिर उंदिर के व्यवस्था झंझट न करा। हाँ। अब जनते हैं, तीन ठी मतलब छूटी छूटो हुआ, चौथा अटई। हाँ। गाँव देश वाले अब समझ सकत है कितने बौली बोलत हैं ना। हाँ, ये सोची हैं कि रोज बियाह करता है ये। हाँ, बात तो सही कहत है हो। सही बा, वहीं चलबा बेल्हा देवी, बहुत समय लागे। अच्छा, अच्छा, हम कहते जनवाओ का मतलब है, जब कुछ मतलब दूसरे ना राजी है। हाँ, हाँ भैया, बस। तो अब मान ला मंदिर में जावे, कौन दूसरे के देखउबा की शादी करते ही, बस कुछ थोड़ा करी हैं, नहीं, बोली, नहीं। बोली हैं। हाँ, बोली तो बोली है। अच्छा, चला ठीक है, फिर ओसी अच्छा है। अरे, 2-4 हजार खर्चा हो दूंगा भाई, बच गए। कोई से लिया चल बे? अरे, अपन हुआँ खवा दई है ना। अरे यार, नहीं यार, वैसे ना, कपड़ा वपड़ा पहनावा। अरे, उसना कहत ही यार। हम कहत ही ऐसन बिना बियाह लिया चल बे। हमार कहे के मतलब एक ठी बा, हम ई कहत है 15 दिन महीना बाद जौन तू वहीं बैठक ही कह दे ना यार। जौन खर्चा करे का वहीं कह दे। हाँ। अब कौन हम का वाऊ कहत ही रे? आठ होम, आठ होम, का? At home. हाँ, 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 उहे कह दे। तो कौन हमार काम रहा, हम कुल भैया, अब बतावा चाचा, इनके बतावा। अरे यार, तू अगुआ है। अब रास्ता दिखाए है जे, वो तो आगे आगे रहे। समझा? चल पिया, हम बहुत काम है। का भा, कैसे रिसिया जाता है यार? रिसिया वाली बात रिसिया के मतलब है कि कुछ ये सोचत रहे मंदिर में हो ना? हाँ, कुछ का पाई जाते। जाब, हम कहे शादी अरे यार, उनके बाप ये करत जो उनके बुढ़ाई आइ के उनके उहे यहू करता है, दुनिया घर जोड़े नहीं, कबो बिगाड़े ना, ये तो बात ना है ना। लेकिन आपन ना जोड़ पाए ना अभी। जोड़ लेंगे। अब इनके बियाह हम देखब कतौ। चला, अब इनहू देखे फिर चाचा। आपन क्यों ना देख पावत? हमरो बारे में तनी सोचे। अरे यार, अब रिश्ता जुड़ जाता है, का बात करता है? और का, जा देखा भैया, तनी जल्दी आवा। हाँ। देखा, हाँ, हो जात बस। केहू देखात नहीं, लागत सही है गाँव का। हाँ, तो आवे, हम पहुँच गए, ये जान ले अब। अरे माई हो। बिट्टी, ए बिट्टिया, बिट्टी, ए बिट्टिया। अरे माई हो। अरे राम हो। बाबू। हाँ। पानी वानी लेता ही? नहीं, पानी ना पिए बिटिया, कसम आए पानी अगर पी ली तो। जौन तोरे पट्टीदार हैं, जान ला बिटिया, इनका तोका फंसाओ। तुम्हारा बाबू हम कैसे फंसाओ? नहीं, इस तरह तू बात ना समझती। इनका चोरी, डकैती, इनका बाप पूत का सब चीज लिखा दे, और जब ये चला जाइए सब उठ के, उठ के तब एक गणित लगावे हमसे। अब सही कहता बाबू। अब सेनी उंगली से घी न निकले, जानू बेटी, एकदम टेढ़ी कर, इनका चारों तरफ से मारा बाप पूत के, एकदम जाए हुआ, जब जेलियम जाइए तब एक गणित लगावे। सही कहता बाबू, अब जैसे जैसे कहबे ना वैसे वैसे हम करब। ये जान ले बिटिया, कुछ कहत नहीं बनता है, ये जान ले नहीं, ये मन कहत मार दे इनका, चला जाए जेल। पानी लेता ही बाबू, पी ले। हाँ, अब दिखा देबो तू सबका, आई गया ही ललकार दे आई। यह व्यवस्था ठीक है। अरे ठीक है भाई, अब का करबे? ला नमकीन खा ले। हाँ। अरे यार, ये कहाँ लुकवा ले रे? लेके आ रहे हम घरे से। अरे तुम तो रख ले। नाही यार, ये दूसर मीठ वाली नमकीन है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। भैया, हम वाला गहनो ना पहिरा का? चाचा, इतना गिट्टी कहीं थालू का है, जनाते नहीं। जनाबे न करत, हमरे का करी? अरे, लेकिन बहुत बड़ा बड़ा हार। तीन जगह से लूटे मारे रहे, का फिर रखत रहे। सब रखा है, पहिरबे ना, हमारे टाइम ना लगे ना, माला आज के पहिरे यहाँ। हाँ। एक महीने बाद नंबर आवा फिर एक है। अरे बाप, इतना गहना बा? अब अगली दाएं से बड़ा पहिनबे। गहना बिना बेइज्जती करवा दे। अरे, अब हमरे जो रहा है। बेइज्जती कुछ नहीं यार। अरे नाही। अरे ठीक है भैया, जानते हैं। लड़का ठीक रहा बस। अरे, ये सब सही रहे, बाकी कुछ कौनो दिक्कत ना रहे। चल। चला फिर, ठीक है। ले, ले चला। चला। चला जा, हम फिर आवत है, वहीं दुनो जने बतलाए के। हाँ, हाँ। हाँ। हाँ, हम दुनो जने वहीं। बेटी, जैसे बताऊँ, हाँ, कौनो तकलीफ है बताऊँ, हाँ, लेकिन अगर बताओ। तुमका केउ हुआँ बोले न, फिर फोन करा, हम आ गया भाई। नाही, अब कौनो झंझट नहीं रहे, एकदम ज्यादा मुक्त रहा अब। अबे रहबे। हाँ, अबे हम रहबे। आओ भैया, गाड़ी तक आ गया। आओ। हाँ बेटी। अरे हमारा भैया। अरे चुप रहा, काहे तू परेशान होता है? अरे सदिया जिन भूला। अरे ना भुलाबे। अरे हमारा भैया। चुप रहा, चुप रहा। चुप रहा दुल्हन। अरे तोका केउ दुख तकलीफ दे दे, का फोन कर दे, हम चलिए जाए। अब कहूँ दिक्कत नहीं है, बस हाँ, जहाँ जाते हैं दोनों काम के लिए, ओका बढ़िया से निभाओ। हाँ, हाँ, चल जाए भैया। बैठ जा दुल्हन। बाबू, हाँ? ऐसा बताओ कहाँ जैसे मिशन अरे नाही, ज्यादा मतलब वो है ना, भैया बहुत परेशान रहे ना। हाँ, हाँ। भौजी से। नहीं, नहीं, चलो बैठा दुल्हन। चल जाए भैया। ठीक, ठीक। चला भैया, चला। ये भाई। फिर का है? हाँ? ये सोए। हाँ। कौनो चिंता जिन के है, जैसे रहे हम फोन पे बात होत रहे। नहीं, हमका ना चिंता करे के है। हाँ, वो तो जानते हैं भैया। लेकिन चाचा, थोड़ा सोचे हमारे बारे में बाबा। अरे यार, अब तोहारी, अरे यार, तब तो अब जान ला हमारे नंबर आते हैं। अब तोहारी हमसे रिश्ता जुड़ गया है तो हम खुदे जौन तो का देखभाल करब। पागल बा। हम आवत एमा साइकिल के देखे रहे। अरे तो घरे बा साइकिल, ये तोहार साइकिल के कहाँ चली जाए? चल तो भैया, जय राम। दुख के दिन हमार ना तो हो जाए अब। बाबू, हाँ? सबके बहुत खुशी से ना गा हाँ, ने खूब लहाए लहाए। और मोटका जौन है ना, वो कुछ ज्यादा ही खुशी है। अरे भाई, पतोह है ना, उनके खुशी कुछ ज्यादा ही बढ़ी बा। हे बिटिया, जितना भगवैया को उतना खेदवैयो का, ये तोका बताई दी। जैसे एक जनी आई, और तुरंते 5 मिनट नहीं लाग, तुरंते भैया दे वैसे गरम बंद करके। ई टाइम खूब मारू, ई खड़ा रहा, अब की देखब, अब की हम दूसर दिमाग लगाए के आई, रच्चो हम कगा छुए पाई गए। तनका तुरंते हुई चोरी डकैती कराई। सही कहता बाबू, अब इहे कराइन के पड़ी। अभी आवे जितना, जितना दिमाग इनके होए लगा ले। लगावत तो खूब अहाँ दिमाग, दिमाग लगावे में कसर तनिको नहीं रखत अहाँ, महीना भरे से। एको मिनट न लागी से हटाए दे, वैसे डेरा जैसे उनका मारू, वैसे हो बंद कई के मारा। ठीक है बाबू, जैसे कहबे वैसे होए। अरे अम्मा, कह दी धार और बनाई दे। खड़ी रहा दुल्हनी। अच्छा कर दे। ऐसे रहा दे, वहीं हटा ले, हाँ। कहाँ जाऊ? आइए, रुक जावत ही। बाबू, चला खाए ले। नाहीं बिटिया, भाई न खाबे। जब से आई तब से खियाउती नहीं है, ये जान ले। अबहीं न खाबे। बाद में खाबे? हाँ, गड्ड कइ देर बिटिया। ए बाबू। हाँ? आई गेन का लागत है, बोलचाभर होती है। आवे दे बिटिया, आवे दे। चिरई फंसाई दे तो बताई इनका हम। फंसाई दे आप। एक दाई पिंजरा में आई गई ना, इन्हों तुरंते लौटा। अबे हमका जनबो ना भाई। ना इनके पट्टीदारवे जाना था हम आए कि ना आए। हाँ, कहाँ जनिहैं बाबू? जब देखिहैं तोहार सहुरवा तब तो जनिहैं। इनके लिए जान ले ब्रह्मा बैठा है। राह न दे, नाच नचा दे। हमहू तो लखत ही आवे। कहाँ से लाए बहुत लंबी चौड़ी दुलहिन? आए तो का हुआ? का तय ना पता है रे? छोट हा तू। तू अपने बिना तलाशे लागे का? लग जा, छोड़ जा। आवत लिया जा इनका अंदर। आओ। अबे ना जान पाए है ना। हाँ, ना भाई, झाँक ताक लगावे लगती तो बताओ देते ही। लगावे दे झाँक ताक। दुलहिन देखू तनी आपन कायदे से सब समझे रहू। हाँ, हाँ, हम सब संभाल लेब। चल। लिया जा, चाची। कि तो हे, कि तो आ तो लिया के तू जा अपने घर में, हम अपने घर में थोड़ा लिया के जाब। या डेरात है तो। काहे तू डेरात है? हम तो ही। चला। हथवा पकड़ ले भौजी, ये डेराता है यहाँ सब दिन। चला। अरे जा, चली जा सथवा। जाता नहीं चाचा का हम। भैया, भैया, भेजवा दे, हाँ। हाँ, लग जा, लग जा, लग जा। आवत तो है। आवे। आवा। रोटो ना हल गए हमारे। बहुत गरू है, पता नहीं काहे में भरे। आ, कपड़ा लत्ता भर के लाए हूँ, बाबू। बाबू बोली का? नहीं, नहीं। जाए दे, अंदर जाए दे। चिरई पिंजड़ा में फंसा दे, कितना बताई। चल ले बेटी, इनका सबका जैसे निकरिए, वैसे न हमका तोका इनके ऊपर हमला करी। बताओ, चार चार जने लेके आए हैं, हम घर छोड़े। कुछ नहीं, इनका सबका निकरे दे बेटी, ये जान ले एकदम उनका खाली होत है, जैसे वो खाली भराई, वैसे खाली होए दे। तब देख। ओकरे बाद बिट्टी हम आपन रूप देखाउब, तू आपन रूप देखाइ दू इनका। हाँ, जानू बिटिया, निकरे दे तनका बताई। हम बहुत लखत है, निकरे तो बताई थी हम खुदा भी। का तही हम आपन देखे अब। चल, अरे। कहा तही? अगर तोका कुछ कहें, तो तुरंत हमका आवाज दिहू, हम आ गया, ठीक है? तोका आवाज दे जरूर, जिन पर, टेंशन जिन ले। चला ठीक है, कौनो दिक्कत ना है ना, बताओ हमका। ठीक है। ए बेटी, चल तो, चल, ये निकल बाहर, बताई। करे, कहाँ गए? निकल बाहर। आओ। निकल बाहर, बाहर निकल, कहाँ गई? कौन है रे? हम तोहार जेठान हई, और के अटई? तो का करी हम जेठान ना तो? अखिया फूट गया है, देखात नहीं का मनई? होश में बोलू, ना उठा फेंक देब, जा गड़हे में गिरबू। होश में तू रहू। ना का कर रे? ए, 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 मारा देख के हाथ ना कंधा लाल हो जाता है। बड़ी कमजोरी नहीं है। अबे चल चला दे उनका। ठीक है नहीं? चौथी जगह आई। अच्छा। हाँ, तो चौथी जगह आया, तीन हाड़ी में नोन डाल दी। हाड़ी ना, गगरा चुराए भाई, एक पे ना, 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 ना। हाँ, करा चढ़वा दे, तो का पाँचवीं जगह भेजवा दे। हाँ, जा फिर, मतलब, मर जा भाई। ए बिटिया, ई तो जैसे काली माई है। काली माई ना, दुर्गा माई है, हटा यहाँ से। बाबू। हाँ। अरे, हमरे गटइया के नसिया दबा दिस। अरे राम। अबे नसिया दबी, आप घड़वा दबा दे, तुम्हारी जाबो। चढ़ा लाद दे, देखी भाई ना। अरे राम, बहुत पिरात है। तो उठ, तोर घर कहाँ रे? आय, खड़ा हो पहले। बेटी हो, कहती हम जाते ही घरे। कहाँ जाते भाई? तोर घर कहाँ है, पहले बताओ। ए ना, माँ बिटिया भाई, छोटका ही बिटिया है ये माँ। तू अब तो जाबे नहीं है, झाड़ू पोछा करबे। उधर के भाग जाए। ए, बाबा, बाबा। और ये तू मार जाऊंगा, समझो? Oh no! तू दोनों ने भी झाड़ू पोछा करबे। ठीक है कि नहीं? गोड़ हाथ में रख के। इतना कहा तो इतना करबे बूढ़ो, समझ ले कि नहीं? चाचा, हाँ? हम तो ई कहत ही, लाए लेवे गा है, दो चार दिन में चला, इहो कई के खत्म करा, फिर भोजो कई देवे जाए। और हाँ, पूछ ले केहू से, दो चार छह जने से पूछ ले यार, ऐसे नहीं अच्छा लागत। अब कैसे पूछा जाए? कैसे पूछे क्या है, नेवता हकारी बांट दे, गौना खिया दे, नात रिश्तेदार हो जाए, और का? 200-300 आदमी बहुत है। बहुत। वाह, चाचा, ए यार, फिर मार दिया है तो। बिटिया, हम तो बाप समान है। बाप ने बहुत कसाई है, कसाई। चलो उठा, ये झाड़ू पोछा लगी। का होता है? का बा? काहे मार दिया है? अरे आवत देर ना है भा। कैसे हो तू? अरे राम। ए, गोवाल लागा, गोवाल लागा, गोवाल लागा, ए। हाथ जोड़ता है, हाथ जोड़ता है। उठ के बैठा। उठ के बैठा पहले। बतिया का वाहम का दी, आवा दे नहीं, बस तू सब चाचे मचाए, हम घरे दुआरे ना जाइए केहू का। अरे तू सब का टेंशन लेता है, इनका सब हम बेल दिया दे, बेल। नहीं बिट्टी, नहीं जानती कहाँ। शांति, का बतिया भाई? बतिया का बा है? कौनो बात नहीं, हमका घर में ना रह देंगे हो। हैं? बहुत सही लेकिन। बहुत तेरे जोरिया आवा। का तई? अब बहुत सही। ये हमार बिटिया समान। बिटिया, बिटिया, बिटिया करे, मारा बेटा, बेटा, चश्मा, चश्मा ले गिर गया तो है। चुप रहा, चुप रहा। जा, लिया जा, घरे में चला, जा। घरे में तू चला। अब तू ही रहा। सुन रे, चाय बन के कमरा में आ गया जाए, थक गए हैं। ये झाड़ू पोछा, ए बुढ़ऊ, तोका जाए के ना, ना, झाड़ू पोछा पूरे घर भर में करे के है तोका। ठीक है नहीं? आए! हम कहत रहे घरे जा, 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 जा। जा, जा, जल्दी। चाय बनउबे कि नहीं ते? बाबू, बाबू बचा लिया। चाय बना के कमरा में पहुंचा दे, गोड़ो मीजे के थकू गए, ठीक है कि नहीं रे? चल आराम कर, हम बना जल्दी चाय पहुंचाओ। अगर एक तो गए ना, तू इनके मारब। वो समझे रहो। ए बिटिया, कतो न जा। बिटिया, बिटिया, तूने करे तो हम रात दिन बुढ़ऊ हम। चाय बना के जल्दी कमरा में लेके आओ। का ते बाबू, हाँ। का करी? बिटिया, हम तो घरे जाओ। नहीं बाबू, घरे जिन जाने, हमका मार डाए। हम हो चलब तोरे साथे, हम रहब ना। होई गयो। तो सब करे ना है, सब चलवरवा। ये हमार जिन बुलावा। चल जा, चल। जिन बुलावा, अब कुछ ना कहबे। बहुत सही है, ढेर हम देखा चाहत रहे बाबू। का तई, का हाल है? हाल तो ठीक है, कैसे है? ठीक है। भले है। हाँ। कहाँ मार, तोहरे बहुत पावर रहा है। रान पावर वा, ऐसी बात ना, ना बे, हम वैसे मजाक कर। इहे करे बरे तो एक महीने से लइके उड़ा बाटे इनका, और का करे, इहे करे बरे उड़ा रहा हाँ। लेकिन एक चीज है बिटिया, सबको चोरी करे जा रहे हैं मेरे घर में, चोरी करे जा रहे हैं। बुलाई? ए भौजी, बुलाई? बुलावा जी, बुलावा जी। तो हाँ भाई, खटिया जो बैठे ना, उल्टी नहीं है। खटिया खड़ी न होई के। हाँ। धोती सोती सब खुल गए इनके हो। कुछ खुल गया है, धोती ना। हे देखा। जा, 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 जा। रात रहा है। बिट्टी मेरे करी धो, अभी नहीं, हाँ। खोले। जा बनाऊ, बुक लखत क्या है? फिर आई, आई, जा, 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 जा। जा बना के लेके आवा। चलो, तू अपने घरे चलो। अब रात देंगे तो अपन। चल भाई हम। यहाँ बा। हाँ। खड़ा बा। देखा, देखा, कैसे तोहरे तो हाँ, पता है, पकड़े रही मैं। कमजोरी का भा? कुछ नहीं, दरअसल बात ये थोड़ी सी सही तबीयत खराब है। ये उते मान तबीयत खराब हुई तो भाई। यार, ए बाबू, ये थमा तो ना है ना। बैठा, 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 बैठा जा। सकरिया जात है। कहाँ पर, कहाँ है? ढेर ऐसी चीज जड़ा गया। चुप रहा। ठंडा गया ना? हाँ, एक चीज यो है, अबे यहाँ गर्मी है मेरे। गर्मी है, उतर जाए। हाँ। अब तो यहीं रहबे करबे। हाँ। अब अगवा, अब ई डर बा, भियान से का होए? भियान से कुछ नहीं, हम उनके बाप है, हमका का कही? हाँ, उतने में रहबे, फायदे में रहबे। चल, अब जाने कहीं बैठा रह जा। और जाया जिन का कहे बा दुल्हन में, छोटका। आराम करा। नहीं, बिट्टी कहे कि बाबू जो है खाए पी के तो जाया। तो बार भी ताप लगा एक बात इहो बताइ देत ही, अगर तू हियाँ से टरे, तोहरे बिटिया के जान ले बहुत हुआ है, एक मारा शांति से ही परा रहा, जब हम समझौता कराए तोका भेज देब, ठीक है? हाँ, हाँ, जो सही। समझौता हमार करा दे, अब अपने घर ही जाब। ना आओगे अब हियाँ? नहीं। चला। रह ले, दो चार दिन रह ले। नहीं, छुट्टी ना है नो। चला, अब लेकिन रहा, अबे बिना बताए जाया जिन, ना जान ला बेटी के तोरे गति नहीं है। हाँ, कहाँ जाबो भाई, हमको छोड़े के पड़ा तू तक करना। हाँ, चला, आओ, चलिए। यह बाबू एकदम जोड़ जान ला, हम खुश सही बहुत एकदम। देखिया? हाँ। जियरा गदगद होइ गया है। हाँ, अबे का देखत हा? कुछ भी हो, हम बहुत खुशी यही है, मान के चला। अबे, भीगी बिल्ली। अबे ती टेलर आ, अब इनसी अब काव काव करवाए उ, ओका अब देखे क्या है, समझा? बुढ़ऊ तो एकदम देखे है, ये कांपत है। अरे हम ठंडी पकड़ ली उनके यार, पता ठंडी नहीं। नेता बनत रहे न हो बहुत। बहुत नेता बनत रहे न, बोकड़ी होइ गए एकदम। अब देखा कहे बाद दुल्हनिया कहिस ना कि जाया जिन, हैं? हाँ, तो हमका लागत है, डेढ़ के मारे अब कतो जाबो करी। जइहें ना, हमार अंदाज है कि बेंसी भी, अब आज त दिन बीत जाए कौन तरह, अब अगवा ई काव काव करवाए, अब एका भगवान जाने। लेकिन बाबू, इनहु कम जिन जाने, इनहु दोई जने कुछ न कुछ गणित खेलिहें जरूर। अच्छा, खेलिहें तो वो करे आगे न खेलबा, कहेन न सौ पेंच न एक सरसेंट। देखे हतो? सरसेंट दी कांपे लागेन है, उनहु देखा कि जे कहीं तुरंत कमरा में बनाए के चाय लेके आओ। देखा बच्चा, खुश है कि ना अब? अब फिट है? अरे अब जान ला इनके देही में और ताकत आई है देख के। मान ला कि लक्ष्मी बाई बन गई। तू कहाँ अंदर जा डेरात रहा, उ कहिस तो कि जोन ते उ करे कु ना है ना। सोच ले। हमका तो ऐसा लागत है, ये जितना जितना हमसे कराए हैं काम, हमका लागत है इनसे। अरे तू घबरा जिन, अब आगे देखा उ का का करत है, अब चली का। सोचे लागत है। ये ढेर सोचत है, इस फेल होइ जात है। चला अब काम करा, जा देखा तू अपन मौज करा जा, आज परफेक्ट दिन।